चला दादा, झोरा झंडी निहार लिहन, जौन जौन चीज धरे उठावे के रहा, जरूरी जरूरी धइ लिहे हई। हाँ दादा, कान कैसे सुनित है, जब्बे फोन करित है तब्बे कहली, मम्मी हई बनवाइत है, मम्मी हऊ बनवाइत है, हमरे एतना आँटत है। चल के देखित है केतना मन के आँटत है। आ दादा, हम तो एठू छपरा कुच्ची देख के मड़ई सड़ई ओकर बियाह करे रहन बउरहा दमाद हेरी के। कैसे के एतना आँटे लाग? अब तो पोल पट्टी खुलिन जाए, पहुँची पहले देखी तो। अरे केउ है? समधिन, अरे हयू, अरे हम होई, आ हई अपने बिटिया यहाँ, अरे निकर आई। कहाँ से आयु? हे लड़िका हे, सुनो ई, यह जौन बिल्डिंगिया इतना बड़ा घरा बनल का देखात है, यही पहले छपरा घर रहा। तो उ छपरा परवा का होइ गए रे बाऊ कि हम रहिए भुलाइ गा हई, दूसरे घरे आ खड़ी होइ गन। आई उहे हुए, छपरा परवा फूंक उठा, नवा नवा बिल्डिंग बन गया, बढ़िया बढ़िया घर। अच्छा जा लड़िका जा, यही घरे रहा लो। हाँ। अच्छा तो चला बाबू, अब आइथ घर हम। हाँ, हाँ। हाय, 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 छपरक जगह ही पक्का घर। यह मोरी मैया, फोर व्हीलर, कहाँ पैदल चले का औकात नाई रहा, जंगरे नाई लागे नून रोटी खाए। बताओ ले हाल, हम तो दादा सोचे रहन, गरीब से गरीब घरे कइ दी, सौतेलही बिटिया हो जाए जहाँ तहाँ अघाए, तो हमार जिउ जुड़ात। हो, एकरे तो आँटे लाग, लेकिन कैसे आँटे लाग, एकर थाह लगाए हमें बहुत जरूरी है। मारा तो हम यहाँ तक आए गए बिटिया से मिले के बहाना। कैसे बुजरो इतना सुखी भई? चली, चल के घर में देखी पहले कुल। अच्छा, आइ गऊ समधिन यहाँ तक, तुहसे मिल मिला लिहन, जिउ जुड़ाइ गा, जिंदगी में और का लिखा है। जहली जिंदगी है, तहली कैसा आदमी से भेंट होत रहा है। हाँ समधिन, हाँ। अरे बिटियावा कहाँ ही समधिन? तनी बोलौती भेंट कइ ली, वही के मोहिया के मारा चली आन, जियरा एकदम खुरचत रहा, ढेर रोज होई गरम कहन जाए बिटिया से भेंटाए आई, जब से बियाह करन तब से आयन नाई। दमादो बाऊ देखे बहुत दिन होए गए नाई देखे। वह सऊदिया रहत है, विदेश में कहाँ से देखबू? हाय रे बापाई, उ बउरहवा कैसे एतना ठिकाइ गा दादा कि सऊदी में कमाए लाग। बउरहा धतुरहा देख के करे रहन हम। अच्छा समधिन, बातचीत और बाद में होई, पहले बोलाई पतोहन का अपने दोनों, तुहसे मिले मिलावे, पानी धानी पियो। अब आई गहू समधिन, तो अब रुको साल माल। अरे दादा, साल माल कहाँ रुके भरे मौका है समधिन। अरे काहे? तोहरे बेटवा पतोह हैं, घर द्वार देखबे करिहें, यहीं रहो, परी रहो, बिटियो किहाँ महतारी लोग रही। ई तो है, ये है समधिन। अरे हमरे घरे कौनो चीज का कमी नाई है, नौकर चाकर लाग हैं, चरपहिया अरपहिया धोवा है, पोछा है। अभी देखो एक मंजिला बनाए है, अभी ऊपर दुई मंजिला बने वाला है घर। हाय रे बापाई। अरे दादा, जवन मेर छपरवा देख के बियाहवा करवाए रहन अपने भतरू से, कि अब का बताई। इहाँ हमरे घरे खाए के नाई आँटत है, हियाँ नौकर चाकर हो, दुई मंजिला बने जात है। कैसे ओकर भागी रहा दादा। ये पतोहिए, अरे दोनों पतोहिए रे, अरे लाव पानी वानी, अरे बड़की का मम्मी आही भेंटाए। वाह ले आओ, आइ गा बड़की पतोह, मिलो अपने बिटिया से। मम्मी नमस्ते। अरे बाप रे बाप, इतना महंग महंग साड़ी, कहाँ हम लत्ता पहिनावत रहने का। बुजरियन के घर में परिका और गोरहराई गए। जिया सुखी रहा बहिनी, बहुत जोरे मोहिया तहार दरियरे रहा, कहन जाई था बिटिया से भेंटाए का आई। ठीक केहू मम्मी, हमहू नाई मौका मिलत कि तोहरे लगे फोन फान लगाए दिया करी। उनका जौन बिजनेस है सऊदिया में, ओका हम यहाँ से डील करी थे। मौका तनिको नाई मिलत। बहिनी, तू तो पढ़े लिखे नाई रहे, तुहें पढ़ाई लिखाई नाई पाए रहन, तू बिजनेस कैसे डील करत हो? अरे मम्मी, जब तू बियाहवा कइ देहू, तोहसे आवक बाद पढ़ाइन हन के लोग ना हम, फिर से नाव लिखाए रहे, हाई स्कूल, इंटर, बीए, उ कुल कराए दीन। अरे बाप रे बाप, अरे हम तो सोचत रहन नाई पढ़ाई लिखाई था, जहाँ बियाह गौन होई तहाँ मारी जाई, कूची जाई, हमार जीव जुड़ाई। हो कुल मिला पढ़ाइन यहाँ। ले जा मम्मी, चाय पिया जाए। हमरे किचन में एक से एक आइटम रखा है, जौन कहा जाए तौन नाश्ता बना के लाई। अब वहीं रहो मम्मी, जाए आयो ना, हाँ। अच्छा बहिनी, जब रोकत हो तो रुक जाब। लियो, पियो चाय। ई के हो दीदी? मम्मी बाहर देखो, देखो हमार छोटकी देवरान। छोटकी हमारी है मम्मी हुआ, बहुत मुहान रही, हमसे मिला आई। तब्बे अम्मा जोर जोर चिल्लानी, "पानी लाओ, क्यों पानी लाओ?" तो हम पानी लेके निकलन तो देखी थे जैसे कि मेहमान। मम्मी नमस्ते। जियो जियो, सुखी रहो। अरे बाप रे बाप, देवरनिया तो हीरा का माला पहिने बा रे बप्पई। ई दलिद्दरवे धनी कैसे भई? एकर थाह लगाए बहुत जरूरी है। निराल निगरकट दलिद्दरे के यहाँ बियाह रहन जानी जानी। ले अम्मा, पियाओ मम्मी के पानी। ले जा समधिन जी, रकम रकम का मिठाई है, 1100-1100 रुपया किलो परत है मिठाइया। अरे बाप रे बाप, ऐसन मिठाई तो आँखी नाई देखे रहन, कहाँ मुँह मा जाई अब। एक पैकेट पार्ले बिस्कुट का तरसाए लेत रहन, हियाँ इतना रकम रकम का मिठाई ले ले पावत ही। ए बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया के ले ले और जा बढ़िया ब्रेड रोल बनाओ। हाँ, मम्मी जात है। चलो छोटी। चलो दीदी, चलो, मम्मी आई गई, अच्छा लागत है ना, ऐसे रिश्तेदार उश्तेदार आ जाते हैं, क्यों तो नीक लागत है। हाँ, तो हमार मम्मी तहार मम्मी नाई हुआ? हुआ काहे ना दीदी? चलो। ई समधिन ऐसे तोहरे दोनों पतोहियन में हरदम जमत है, झगड़ा वगड़ा नाई होत? अरे ना, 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 हमरे घर मा ई कुल नाई बाझे पावत है। दोनों बेटवे, दोनों ठौर है, ठुआ है, ठुआ है, लगे हइयन है तो कहाँ से बाझी? छोटकी पतोहिया डोल जाए यहाँ से। बड़की हमार हमें सम्हारत ही। खाओ समधिन, खाओ, नाई कुल सिरा लल्लाई जाई। हाँ, खात है, खात है। अरे, अरे, आओ मम्मी, आओ मम्मी, आओ, बैठो, आओ। अरे, ई कुल कैसन रुपया पैसा हो बहिनी? हे यार, अरे बाप रे बाप हो, देखो लकड़ी बक्सा में ओतना गहना, कुल हीरा जवाहरात हुए। अरे वो मम्मी, लेबरवन का जौन कुल नौकर ओकर घर का है, खेती पाती संभालत है, गाड़ी वाड़ी धोत होत है, उन्हें गिनत रहन देवे कत्ती। और जौन बक्सा में हीरा जवाहरात कुल जेवर गहना देखत हू, यही का व्यापार करत है सऊदिया में। तो इतना पार्सल कई दिया था। यहू नौकरानी ओकरानी के उठा उठा एक ठो दो ठो दे दिया करी। लिहे जाओ मम्मी, तू ही यही में से पहिने वहिने। अरे बाप रे, कहाँ हम इतना रुपया में गड्डी देख के बौरान है, यहाँ हम देती बा काने वाने पहिने के हीरा जवाहरात। अरे बहिनी, रहाय दे, बिटिया उटिया के हम महतारी है का, का पहिनी। अरे नहीं मम्मी, अच्छा है रुपया ले लियो ना, रुपया की जरूरत तुम्हें पड़ी, लियो दे दे हम। अरे बाप रे बाप, इतना तो हमार बेटउआ ना कबो दीस। ये बहिनी, इतना कुल हो, कुल का हो, कुल है क्रीम पाउडर, लाली, लिपस्टिक। अरे दादा, अरे दादा, अरे हमरे लगे नैहरे रहत रही, जड़वा में ओठवा फाटि जाए, तौन वासलीन नाइट ठो खरीद के दियत रहन। और हियाँ रकम रकम के कुल लगावे वाला। एकर किस्मतिया बुजुर्ग केतना नीक रहा। या मम्मी, वही में से तुहू लगावा वाला सामान ले लियो, लगावा गावा करे, लगावे के चाही। हाई लो, हाई देखो, इतना बड़ा शैम्पू है, बार बार धोयो। अरे बाप रे बाप, इतना बड़ा शैम्पू कहाँ, पाउच नाई देत रहन का मुड़वा धोवे, कही रेही से धोई लियो, सर्फ से धोई लियो, हाय रे दादा। हे बहिनी, एक ठो बात कही? कहो मम्मी, कहो, कहो, का भा तब कहो। इहे कही था बहिनी कि जब तू नैहरे रही, छोट के रही, तब तहार महतारी मरी गई रही, तो हम तुम्हें बहुत सताए हई। अरे मम्मी, कुल बात का बात हो, अपन महतारी नाई डटती वटती, मम्मी हमार जीवे कती तो नाई हमें डटती मारती, तो जहाँ गलती करत रहन लड़का रहन, तहाँ मारे डांटत रहू, ओकर कौन बात है? अरे नाही बहिनी, अभी वही कहूँ। काव कहा चाहत हू मम्मी, समझन नाई। यह कही था बहिनी कि शैम्पू वम्पू मांगो बार धोवे तब नाई पैसा वैसा दियत रहन, तोहरे पापो के नाई तुहे देवे दी, कही कि कुछ ना दियो धोवे धावे वैसे। अरे मम्मी, तू पुरान बात याद कई कई का परेशान ही हो? हियाँ देखत हू हमरे वैसे गन्हात है, तना तना है, उठा उठा हर हर दी था, तू परेशान झूठे ही हो, कुल ना सोचो। तो बच्ची हो, हमें का कुल लगा के देत हू, तहार बुढ़िया उढ़िया बुरा ना माने। केहू नाई बुरा मानी मम्मी, वैसे उठा उठा दे देती, जौन काम धाम करे वरे वाली आवत ही। अरे बाप रे बाप, बहुत जने क अमीर होत देखेन, लेकिन एकरे तरे तरे। अच्छा मम्मी, जौन जौन आपका पसंद है, में से बिछ लियो और ले जाओ, अपने बक्सा में रख लियो, जौन तुहे ठू बक्सा कल दिहन है, और हम जाई लेबरन का गिन के पैसा बांट दी, बाहर खड़ा है सब। 10-10, 20-20 रुपया करती तरसाई लेत रहन दादा, और कहाँ गिन गिन लेबरन का देती, मालिक बनी ही मलकिन। अच्छा जाओ बहिनी, जाओ ना, जाओ गिन गिन दे दो, जाओ। ये समधिन, सोची था बुलाओ चली जाई, नाई ठिकात इतना दिन तक बिटिया के यहाँ परी रहो, जे देखी सुनी त काव कही। अरे, के काव कही, काव ते कहे वाला है? गमुन हमसे ज्यादा केउ बड़ मनई है? अब केहू बक्कुर नाई खुलत हमार धन देख के। तू समधिन चाहे जतना दिन तक रहो, हमरे लोग का कौनो कष्ट ना है, घरा और नीक लागत है। अच्छा समधिन, अब इतना कह दू तो जियरा निश्चिंत है। हम सोचेन घर ही केउ बुरा उरा माने। नाही, घरों में नाही केउ बुरा मानी, के बुरा मानी, छोटकी पतोहिया ही हम है और के हमरे कहूँ सोरा परिवार झूलत है जौन जे बुरा माने कती मुँह ऐंठे हर बार खड़ा होई का। अच्छा समधिन, अरे बिटियावा हमार बने सुधे कई वही लेथी, हुआँ नैहरवा बड़ी गब्बर रही, ना काम ना धाम, खाली मटर गश्ती मारत रही। अरे नाई समधिन, एक दुई साल हमार पतोहिया तनिक अनकुसानी से उतना नाई ढबा पावे, ओकरे बाद ऐसन मलिकई खियावत ही, संभारत ही कि हाँ, लाओ कुछ आग लगाई। हमें तो ओकर सुख देख कर रहाइस नाई है। बुजरी सौतेलही बिटिया एतना सुख भोगे। अरे जैसे हमार कहे के मतलब है कि खाली बस कही दिया, उहे मोबाइल, उहे मोबाइल। ओकरे बाद उहाँ उहाँ झूल झूल गिरैली, एतना मोबाइलिया देखैली। अरे वो कुल से हमें कौनो फर्क नाई पड़त है, टाइम से हमार पतोहिया कुल संभारे रहे, बाकी मोबाइलिया देखा करे, कौनो बात नाई है। ई तो बुढ़िया बड़ी खतरनाक ही। बाती बाती तो बुढ़िया के ऊपर कौनो असर है ना, लाओ ऐसे बढ़ान कौनो आग लगाई। अरे समधिन, हमार बिटिया जब नैहरवा रही ना, तो एक मिलक चाहत रही, चाहत। यही मारा जब तोहरे बेटउवा बियाहवा करत रहन तो कहे हम वहाँ नाई करब। हम ना लपटियाइत समधिन, तो तोहरे घर का पतोह बन के नाई आवत। अरे वहाँ चाहे एक मनई चाहे, चाहे 16 मनई चाहे, हियाँ हमरे घर पतोहिया हमार हमरे बेटउवे खाली चाहत ही। अरे नाई समधिन, जैसे हमार कहे के मतलब है ना कि कहे हम नाई इनके बेटा करब, कौन मेर हाँ। ऐसे का? हुआँ चाहे जौन करे हो भाई, हियाँ हमार पतोह नीक ही, हमरे बेटवा के भजत ही, घर संभारे ही। जब यतनी बड़ी बात झूठो झूठो कहन बुढ़िया के ऊपर ना कौनो असर पड़ा, तो अब नाई असर परी, चाहे जतना हम ही फहियाई। अच्छा समधिन जाई ना, जुड़वा हमार अंदरवा अंदरवा बिन सिकलसिया गन्हात है। तनिक बार बार धोइ ली बढ़िया से। बिटियावा कान का बोले, कहत ही कि मम्मी सावर लइ लियो। अरे समधिन, सावर बाथरूम में लगवाए है, चुट्ट से पलकवा खोले, झरझर झरझर झरना घत पानी गिरी, वही तरे ऐसे खूब जुड़ायो, जाओ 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 नहाइ लियो। ये तोरे के नल चलाए खैंची हैंची चार मग्गम नहाती रही हमरे घरे। हियाँ पलक खोल के नहात ही। हमसे तो ओकर सुख देख के रहा नाई जात है। अच्छा तो समधिन, जात है नहाइ ली। हाँ जाओ नहाओ। जब से बियाह गौन भय, बियाह के यहाँ पठायन दादा, तब से हम कब्बो एकर हाल चाल लेकर फोनो फान नाई किए रहन। जब सुनेन दादा ई एतनी अमीर होइ गए, कहन लाओ जाई देखी। बुजरी अमीर न भय होत तो झाँकित ना एकरे घरे। ए, आवा जा, आवा जा, आवा जा मम्मी। ई कमरा तहार हुए? अरे बाप रे बाप, ई तो यहू कोठरिया में दादा हीरा जवाहरात। अरे बाप, ई सोना चानी माणिक के कुल है। हाँ मम्मी, हाँ, ई हमार रूम हुए। ई है आज कुल अपन गहना वहना सेट करत रहन। बुढ़िया तो भरम नाई आए रही, हमरे झांसा में तनिको नाई आए, लेकिन ई देवरान ठहरल के जाने ई झांसा में आई जाए। लाओ यही भरी। काहे से कि देवरान जेठानी होत ही आपस में पटीदार, एक दिन बाँट बखरा होत है, होइ जात ही पटीदार, तो ये जल्दी बहकाव में है। ये नहीं फोरी तब ठिकाई के जाने कसर ही निकाला हमरे बिटिया का। ऊ का बोला, कहित है कि जेवरिया गहनवा दोनों जनी के मने ऐसा, वो आपन धरत उठावत ही, तू आपन धरत उठावत ही, तो कहूँ ऐसा तो ना है कि हमरे बड़की बिटिया तुहैं ठगती हुआ? अरे वो बड़े दूर का चली ही, ठगई ली आड़े आड़े। सतर्क रहे, वसे ठग लेती तो कुछ जानिन पावत ही। ओहो, दीदी का हमरे तो इतना मतलबे ना है कौनो चीज से। पूरा घर संभारे ही, उनके लालिच वालिच ना है, ना चोर ही। उनके संस्कार कूट कूट के भरा है, कहा नहीं कि जब चोरी करो, छल करो, झूठ बोलो, केहू के साथे गद्दारी करो, मक्कारी करो, तो यह कुल का फल वहीं ऊपर से दिया जात है, वहीं मिली। अच्छा, जमरजवा के यहाँ आए? हाँ, यही नाते वह धरती पे ऐसन कौनो काम नाय करत ही कि ऊपर जाए तो उन्हें सजा मिले। अरे, वो थोर बहुत तुमसे ढेर कइ लेत होइहैं, तू जानी नहीं पावत हो, जाने सतर्क रहो, देवरानी हो, एक दिन बाँट बखरा होई, दोनों जनी अलगे अलगे होइ जाबू, तहार पटीदार होइ जइहैं। ऐसन कौनो बात नाई है कि बाँट हुआ, चार दिन के जिंदगी है, बँटबे नाई करब, मरि जाई खजिए कत्ती थोरवा है। अगर बाँटो बखरा भय तो मुँह बिचकौवल नाई रही हमरे देवरानी। वो अपने करम के खइहैं, हम अपने करम के खाब, जेकरे करम में जौन आटी तौने हिसाब से ते अपन जी। भाग चलो, ये और हरामी नहीं। लाओ, केहू के नाई भरी पाए, सबका भर के देख लिया, लाओ यही भरी, यह बिगड़े तो सबसे फुट मत हो जाई, यही चाहे गुण लगाए पाई। अरे हे बिटियावा हे, हम तो तोरे घरे रहि के एक चीज देखी धरिया है, तोका तो सब खाली नौकर बनाया है। अरे मम्मी, तू का कहत हो? अपने घर में जे काम धाम कुछ करे ते नौकर होई गए? अरे नाई, जैसे तोहरे सास का देखी था खाली सूत के खात ही, नंदी वंदी तोहरे ऐसन ही किनारे नाई लागत ही। ओकरे बाद देवरनियो देखी था अपने गुमान में रहत ही। अरे मम्मी, वो तोहरे मन का भरम हुआ है, हम अपने घर का एकदम मलकिन है, हमें कोनो टेंशन ना है, तू चिंता ना करो हमरे बारे में। खाए बनावे से लइका मम्मी हमें रखावे ना होती, तनी भर के उठ के चली आवे, देखा कि कस करत ही, कस नाई, कितना तेल मसाला डारत ही, कितना का भूजत कौरत ही, कुछ नहीं देखा होती। बहुत सास होती दौड़ दौड़ रखावे आवे नहीं, जानियो। कही था कि दम दो रुपया पैसा तुम्हें दियाला वाला कि नाई? ओहो मम्मी, चाहे वह दिए, चाहे अपने लगे रखे रहे, सेनुर लगाए हैं, बियाह भा है, हुआ हमरे। अब ई तो कोनो बात नाई भय कि पति पत्नी में इहो कुल मेरबाज है, इहो गुजरी नाई समझत ही कुछ। अरे ना, हमार कहे के मतलब है, इतना काम धाम ना करो, नौकर ओकर ना बनी रहो हरदम। दीदी, लियो, तहार चाय बनाए लान, कहत रहो सर दर्द होत है, हलो पी लियो। लियो, यह रख दिहन बगल में। ठीक है, अब्बा पी ले। मम्मी, तू पीबू? नाही, तोहरे घरे चाह वाह बहुत बनत, हम एक दाई कमली है, एक दाई पी लिहन होई गए। हो समधिन, तनी हेहरिया मुहा करो तो। ये दादा, ई तो बुढ़िया बुझई मेर घुर के सम्मा। अच्छा, ई बताओ समधिन, हम वही जंगला कांड़े से खड़े खड़े कुल सुनी था, तू हमरे बड़की पतोहे भरत हूँ ना? हमरे तो कुछ समझ में ना आवत है कि तू सग्गे महतारी हो कि सौतेली। यस तो सौतेली करत ही जो मेरवा तू करत हूँ। ई तो बात आप सही कहियो। अम्मा, हमरे तरफ मुँह करो। हाँ, छोटके पतोहिया, का? भरे वरे वाली बात कहू तो आप हमरो दिमाग वहाँ तक पहुँच गया ना, हमार दिमाग वहाँ तक पहुँचबे ना करत। हमरे कमरा में जाए के कहत ही कि मने हमार बिटियावा तुहें ठगत ही, ठगइत ही, धरत ही उठा उठा, और तू ओकर नौकर बनी ही, ओकर सेवा कराई ली, ओकर बात ना माना करो, इतना नाई माने के चाही जेठानी के बात। जेठान और देवरान दोनों जनी पटीदार हुए, एक दिन बाँट बखरा हो जाई। बाप रे बाप, तहूँ भरत रही आए, और हमहूँ काल गट्टे पेड़े तरे भरत रही। ओ समधिन, तू हमार बना बनाया घर महाभारत करावे आयु। अरे बाप, इतनी नीक हमार सास मम्मी, तू हमरे सास का भरत रही, तू हमें निकरवाए देबू। ऊपर से हमरे देवरनियो भरत रही, तो कहो पढ़ी लिखी ही, उनके विचार है, तोहरे भरम नाई आई। सब जनी गंवार अनपढ़ होती तो सब जनी तोहरे कहे झांसा में आ जाती। अरे तनी चुप रहो तो, हम तहार इतना धन वन दौलत औलत देख के वैसे बौराई गा हई। मने बताओ, तू सौतेलही बिटिया रहू, जब से नास पैदा भय उछिन्ने होत चले गन, हमरे आटत ना रहा हियाँ, आज तोहरे, तू जब से आई तब से इतना आटे लाग, हमरे लिए तू नाई नीक रहू। बाप रे बाप, हमार पतोह तो आज तक नाई बताई दादा, तू सही सौतेलही रहू हो। हमहू से दीदी कब्बो नाई बताई, हमरे सौतेली महतारी ही। हाँ, होई तो सौतेली, जिंदगी भर देखे न बुजुर्ग जरन, ओकरे बाद हो देखो आइ गए हैं, एतना सुख भोगत ही। बउरहा धतुरहा देख के करे रहन बेटवा हो, तोहार बेटवा सऊदी कमाए लाग। त यह सब कबूलू तो जानत ही अम्मा, जब लड़की देखे तोहरे लोग हंसे गए रही अम्मा, तो हम रोवे लागन, कहेन ई तो बउरहा है, ऐसे ना करो हमार। तो काव कहा थी पापा से, बउरहा धतुरहा कई के भेजो, जाए वहाँ कहूँ सुतार देख लेबो, तब बसर वसर लगबन करी, खटिया जइहे ही नैहरे हमरे छाती भौरी दरिहैं। तब अम्मा जब हमार मम्मी मरि गई तो हम संतोष मार लिहन कि आपन महतारी जब हइये नहीं, आपन महतारी हो तो अपने महतारी से कुछ कहबो करो। अब इनसे कही तो कुल बेकारे रहा। और रोएगा कैसा मने मन बुझा कैसो, ऊपर वाले का सुमिर के चली आनो, इतना सुख भोगी था। और ये हमार सौतेली महतारी रही, लेकिन हम केहू के बताए ना रहन, लेकिन जा मम्मी तोहार चाल ऐसन रहा कि आज तू अपने सबसे कह दिहू। हम कब्बो तोहार बुराई यहाँ नाई करे है, चाहे जतना तू हमें सताए हो, हमरे कुल हुआ से कितना सतावत रहू, लेकिन हम कुल भुलाए के कोशिश किहन, तू ही कुल मारू। ए समधिन कहो हाथ जोड़ ली, तोहरे गोड़े गिर जाई, हम अजमावे के कोशिश करत रहन, इतनी हो नाई है। अब बिटियावा सुखी होइ गया, जब सौतेलही उतेलही बिटिया सुखी होइ जानी तो महतारी हतारी सौतेलही होइ जानी नियवार। जब ये गरीबे के यहाँ पड़ जाती तो फिर इन्हें पूछित ना, जब ये अमीरे के यहाँ पड़ गई तो दौरी आन। देखो ये दुनिया के रीत है, ऐसे हुआ था। हम चाही तो अपने मर्दू का यहाँ झांके ना दी, लेकिन जब जानी थे हे आटा जूरत है, पेटवा भरत है, वस्त्र से तन ढांका थी कुल, तब हम अपने मर्दू के यहाँ भेजी ला, कब्बो ना होता। जब जानित कि इन्हन खाए बिना मरत ही तब का कर पूछी तो आइत। और समधिन हम तोहरे अस महान परिवार कहूँ नाई देखन, तुहें भरे कोशिश किहन, तू नाई हमरे झांसा में आयु। हो देवरनिया भरे कोशिश किहन, देवरनियो नाई एकर झांसा में आय, बिटियावा के अपने भरे कोशिश किहन, ओहो नाई झांसा में आय। तहार परिवार बहुत महान, बहुत अच्छा, हमें माफी दियो, तोहरे परिवार का क्यों केहू से अलग नाई कह सकत है। ए अम्मा, माफ कर दो हमरे मम्मी का ना, हमरे मम्मी अजमावे कोशिश करत रही, इनके पहले के बात कुल रहा खौलत, तब सोचत रही बिगाड़ दी अब से एकर, लेकिन जान गई कि बिगाड़े बिगड़ी नाई हमरे। माफ कर दो और का करबू। चलो अच्छा ठीक है समधिन, जब तू माफी मांग लिहू तो हम माफ कर दिहन। सही बात है, जब माफी मांग ली तो अब माफ कर दिया। अच्छा समधिन, अब हम चली था, बात चली जाबे संझा भरे हम अपने घरे। अरे नाही समधिन रुको, अब तहार क्लियर कुल डाउट है, अब केहू ना तू भरबू ना केहू तोहरे झांसा में आई, अब रहो अबहीं, ठीक है, जय दिन मन कहे तय दिन रहो, तू हमरे लोग के लिए भारू वारू ना आई हो। बहुत समझदार परिवार है तोर बिटियावा रहली। हाँ हाँ मम्मी, रहो तू साल माल 2 साल परी रहो, हम जानी था तू वहाँ के बेटवा पतुआ मिला है, अघा थी वहाँ। जब हमरे लोग के साथ वहाँ गलत करे रहो तो अघाबू नाई, तो वह कही था मम्मी केहू के साथे गलत नाई करे के चाहिए, यही नाते मनई अघा था। तू अपने बेटवा पतुआ से अघा थी, तू बिटियावे के यहाँ रहो, कौनो दिक्कत नाई है। हमरे घरे दयू इतना दिया है कि तहार पेट भर सकी था। अच्छा समधिन, जौन कुछ भूल चूक भय माफ किहो। चलो रे पतोहिए, खीर निकारो, खावा जाए। चलो समधिन, हम दिमागे में इतना नाई राखी, त काने सुने न काने निकार दिहन। चलो चलो।